हमरे अमाटो में इतना माछी बैठत है, का जनी का उड़ उड़ आवत बाटे। इतना मेहनत से डाए है, इहिम का नी का बैठत बा। का भा बाबू, का हेरत हा? अरे का बताई बिटिया, बकरिए चरावे के रहे, कान जा हेराई गवा। हेराई गे? हाँ। अरे हेरान ना होए, उही कतौ जाके बैठी होए, छहात होए, आवा चली हेरी जाई। चला बिटिया, हेरी कानी कहाँ भाग के दिखात नहीं बा, हेरी। चला देखी कतौ चरतइ होए के जान। हाँ, हाँ। चला। कहाँ गई बकरिया? बाबू, हाँ। एक काम करा, तू जा उधर हेरा, हम इधर हेरे चलत ही, ठीक है? ठीक है बिटिया, ठीक है। का जानी कहाँ चली गई। मैं, मुन्नू, मैं, का जानी कहाँ छिनार चली गई। मैं, मुन्नू, का जानी कहाँ हेराई गई, कहाँ हेरी का। अरे, ई का सरवा कौन मगरमच्छ दौड़ाए बा? जौन चड्ढिए पकड़ के भगा बाटे। अरे, लागत बैठ हगत उगत रही लड़किए, देख लिहस का, तबे चड्ढिए पकड़ के भगा बाटे। अरे बिटिया, किस भागत है? कुछ नाहीं बाबू, मिली बकरिया? नहीं मिली तो ना, तोका कुछ देखान? नहीं, हमका कुछ ना देखान। चला, चला। तब काहे हाफत है इतना? और चला, कतौ और देखी जाई, कुछ ना, चला। अच्छा, चल। हमरे इतना छेड़ी हैं, कोनो काम के नाहीं, इतना इतना दूध देत हैं। छिरकना छेड़ी देखा, इतना दूध देता, ये भी दूध चुरा लाए बाटी। अब देखा लगाओ, इतना दूध दे और पिया, मोटाए जा। हाँ, जिया बाची। अरे बाबू, अरे हो देखा, आपन छेड़िया चिटकना काका हियाँ बाटे, वह देखा। अरे हाँ रे बिटिया, ई चिटकनवा सरवा बान्हे बा का बकरिया? हाँ, आवा चली देखी तो। चला, चला। सुरती खतम है का बता। कहो चिटकना काका, हमार बकरी कैसे तोहरे हियाँ आइ गई? आइ गई होए, काहे से कि ना बहुत घूमत रहत, बड़ी घुमनी है, ऐसे आइ गई होए, जात ही खोल ले। खोल ले बेटी। ए बिटिया, कलो खिदिर के ला छेड़ी मौका। खरीद लेके आया है। औ का? अरे काका, उ हमार छेड़ी है, तोसे गलती होत है पहचाने में। नाही बिटिया, कलैया खिदिर को कहा। हाँ चिटकना, वो हमारे बकरिया जाता है। ये पगला गया है का हो? अरे पगला गया ही। अरे ससुर चोरी करे, ऊपर से सीना चोरी करता है, वो हमारे बकरिया कहत ही। के चोरी लगावत हो? कल खिदिर के लाए यार बाजार से हम। अरे आज हमार बकरिया हेरा, कल खरीद के लेके आया है। ए पगला गया क्या? हटा भागा चला। अरे सारे के देखा। हे काका हे, उ सही हमार बकरी है, हमका लइ जाए दे, ठीक है? नाही बेटी, समझा कराऊ, काम कर लइ का खिदिर के। जा बिटिया, खोल ले, कुछ आज चोरी लगावत हाथ गया दुजने हमें। अरे वो हमारे ही बकरिया आटे। चलो खोल ले। नहीं, नहीं। अरे, ओ, अरे, मार दे तो ठीक ना बने, समझ नहीं आई। वो हमार बकरिया खोल बिटिया, खोल। नहीं, हटा भागा जैसे। अरे सारे के देखा, वो हमारे बकरिया चिटकनो, बात मान ले हमारे। मार दे ताई, हटा। अच्छा, रुक जा, रुक जा। तू मानत ना आई है ना? नहीं, वो हमार हवे के। वो हमरा ही बकरी है, अगर तोहका भरोसा ना आई है ना, एक काम करा, जा, जा मुखिया के लगे, उन्हें फैसला करही केकर बकरी है। हम ना जा मुखिया लगे। काहे ना चलबे? डेरात है के मतलब तू? हमार बकरी चुराए है ना? नाही राजू, हमार ये, हमके डेराई डेराई ना आई। डेराते नहीं, तो चला मुखिया, मुखिया फैसला करिए केकर बकरिया। हाँ, चला ठीक है, चला। चल। सासू। बाबू, हम जाते हैं घरे, तू मुखिया के लगे जा। हाँ बेटी, जा। देख ले ससुर का करत, मुखिया ले आए। मुखिया जी प्रणाम। प्रणाम मुखिया जी। प्रणाम, प्रणाम काका, बैठत जा। अच्छा, अरे राम। मुखिया जी, हमसे बड़ा मुसीबत है, आप ही फैसला करें। मुसीबत में? कहो काका, का बात है, बतावा। बात यह है मुखिया जी, हमारे बकरी हम चरावत रहे, हमार बकरिया हेराई गई, बहुत हेरे कहूँ नहीं मिली। अच्छा, मिली नहीं? नहीं मिली मुखिया जी, हेरत हेरत गए इनके घरे। हाँ। देखे इनके घरे हमार बकरी बांधी, हम कहते हमार बकरी दे दें, देत नहीं है। अच्छा, कहो काका, यही बात है? नाही मुखिया, छेड़ी हमार है, कल खरीद के लाए हैं, इनकर छेड़ी कहाँ गई, हमें क्या पता। अच्छा, तब इनकर छेड़िए कहाँ गई? का इनका ठेका ले बाटी, छेड़ी कहाँ जात बा, कहाँ ना आए, हमें क्या पता कहाँ जात बा। तब काका, ये तो कहत हैं हम तोहरे छेड़ी जनबे नाहीं करीत, और उ छेड़ी इनकर है। अरे मुखिया जी, उ हमरे बकरी, सरवा झूठ बोलत है। नहीं मुखिया जी, हमार आय उ। अच्छा, अब काका एमे हम कवन फैसला करी? ये कहत हैं हमार छेड़ी आय, तू कहत है हमार छेड़ी आय। मुखिया जी, ये फैसला करा, हमार बकरी दे दें बस। हे देखा काका, हम तोसी दुनू जने से एक सवाल पूछत बाटी, जे वह सवाल के जवाब सही सही दे दे, हम फैसला कइ देबे, उ छेड़ी उही क होइ जाए। अरे मुखिया जी, हम तो पढ़े लिखे नहीं, कैसे जवाब दे आपके सवाल के? अरे काका, एमे पढ़े लिखे वाली बात ही नाहीं है, एमे दिमाग वाली बात है, दिमाग वाली। सुनत जा, ऐसन कवन चीज है जवन हमेशा चलत रहत है, अगर उ रुक जाए, खराब हो जाए? अगर हम सवाले जवाब न दे पाए तो छेड़ी चली जाए। अहो, ऐसे कौन हमार है, चली जाए, चली जाए। अरे तू सब टेंशन जिन लेत जा, तोका सबको दोपहरे तक समय देत बाटी। अबे संझक हमरे लगे पहुँच जात जाए सोच विचार के, तब हम फैसला कइ देबे। ठीक है मुखिया जी। हाँ, हाँ, ठीक है, प्रणाम। चल जा। हाँ, हाँ, प्रणाम मुखिया जी। प्रणाम। इतना देर होइ गया, अबे तक हमार बाबू बकरिया लेके आए नाई। बेचारू बकरी के चक्कर में ना सबेरे से कुछ खाए नाई हन। बाबू, बकरिया लाया? का बताई बिटिया, जब मुखिया के हियाँ गए, मुखिया के सवाल पूछने, कहेन जे सही सही जवाब दे दे, वही बकरी होइ जाए। अब जनते ही यहाँ बिटिया पढ़े लिखे नाई, कैसे सवाल के जवाब दे? अब बकरी भुलाई गया। अरे बाबू, लेकिन कौन सवालिया रही तो बतावा। सवाल यह रहा बिटिया, वो कौन चीज आटे जौन हमेशा चलत रहत तो ठीक रहत और रुक जात तो खराब होइ जात। अरे बाबू, तू इतना टेंशन लेता है इतना आसान सवाल के जवाब में? हम आओ बताई। अरे घड़ी है, घड़ी। ऊ कैसे बिटिया? अरे बाबू, जब वो चलत रहा सही रहत हा, अगर रुक जाए खराब ना हो जाए? अरे हाँ बिटिया, तू तो बहुत समझदार ही हा। हम तो जनते ना रहे हमार बिटिया इतनी समझदार ही है। हाँ बाबू, वही तो। अब एक काम करा बाबू, चला कुछ खाई ओई ला ना, अब संझक जाया तू। चला बिटिया, चला। आवा। ई मुखियो सरवा जवन सवाल पूछ ले बा कि यो कौन चीज है जौन हमेशा चलत रहत है, अगर रुक जाए खराब हो जात है। का हो सकत है, का हो सकत? हाँ, पंखा हो सकत, लेकिन पंखा तो लाइट रहत तबे चलत है। तब का हो सकत? आ होई, जौन होई देखा जाए। चलते पहले आराम करब, जाए शाम का है, देखा जाए तब ले। मुखिया जी। अरे ओ मुखिया जी, आवा बाहर बा। प्रणाम मुखिया जी। प्रणाम मुखिया जी। प्रणाम, प्रणाम काका। तब बतावा काका, सवालिये के जवाब ढूंढ के लेके आवत गया? मुखिया जी, सवाल जवाब बहुत हेरे, बहुत परेशान भे, लेकिन समझ ना पाए का गो। लेकिन छेड़ी हमरे ये, हम देब ना। अरे शांत रहा, शांत रहा। मुखिया हम ही, तू नाई। फैसला हम करबे केकर छेड़ी है, केकर नाई। मुखिया जी, हमरे बकरियन, झूठ बोलत आबे हो। हाँ, हाँ, ठीक है। अब तू बताओ वो सवाल के जवाब। मुखिया जी, आपके सवाल के जवाब मिल गया है, वो घड़ी आटे। घड़ी? लेकिन कैसे? मुखिया जी, घड़ी जब तक चलत रहत तब तक ठीक रहत, जब ओकर सुई रुक जाए, समझ ला खराब हो गया। हाँ काका, तोहार बात एकदम सही है, लेकिन काका सही सही बताया, इस सवाल के जवाब तोके के बतायस? मुखिया जी, सही सही बताओ तो हमार बिटिया बताइस। अच्छा। मुखिया जी, बेईमानी हम ना मानब, बेईमानी आई। बेईमानी वेईमानी कुछ नाहीं। देखा काका, अगर उ छेड़ी तोहार होतई, तो ओकर टेंशन रहतई। कतौ से तू सवाल के जवाब ढूंढ के लेके अउत्या, केहू से पूछ के। इनका टेंशन रही है, इनकर छेड़ी रही है, यही खातिर ये अपने बिटिया से पूछ के लेके आना है। हम फैसला करत बाटी, उ छेड़ी इनहिन का है। अब मुखिया जी, देवा दे हमार छेड़ी। हाँ, हाँ, ठीक है। अब इनकर छेड़ी तू इनका वापस कइ दे। जी। और सुना काका, अपने बिटिया के लियाइ के आया था। ठीक है मुखिया जी। ठीक बा। बिटिया, ए बिटिया, बिटिया। का भा बाबू, बकरिया मिल गई ना? हाँ, बकरिया मिल गई बिटिया। चल, तोका मुखिया जी बुलाए हैं। मुखिया जी, केथा बरे बाबू? अब पता नहीं काहे में बुलाए, चलो नहीं बताई हैं। चला। चला। मुखिया जी प्रणाम। प्रणाम। प्रणाम मुखिया जी। प्रणाम काका, प्रणाम। हे देखा, तोहरे बुद्धिमानी पे हम बहुत प्रसन्न भए। तोहरे जैसन बुद्धिमान लड़की है दुनिया में बहुत कम पाई जात हिन। यही खातिर हम तोसे बियाह करे चाहत बाटी। का तू हमसे बियाह करबू? हम तो करबई करबई, लेकिन हमरे बाबू से पूछ ला। काका, तोहार का विचार है? मुखिया जी, तो बड़ी खुशी की बात है कि आपके साथ हमारे बिटिया के बियाह होए। हाँ काका, काका तू तो जनते ही बाट्या, हमरे घरे में केहू बा नाई। अगर इनसे हमार बियाह हो जाए, यही हमका दो रोटी बना खियही। हाँ, हाँ मुखिया जी, हमार बेटी बड़ी संस्कारिक है। हाँ, लेकिन एक शर्त पर हम इनसे बियाह करबई। कैसन शर्त? सुना, अगर हम तोसे बियाह कर लेबई, तो बियाहे के बाद हम जौन भी कौनो काम करबई, तू हमरे काम में दखल अंदाजी न करबू। ठीक है, ना करबई। हाँ, ठीक है काका, जा बियाह के तैयारी करा, बियाने बियाह होए हमार इनकर। ठीक है। ठीक बा। चला बिटिया। बियाह के सारा खर्चा हम दे देब, ठीक? ठीक है, ठीक है मुखिया जी। ठीक बा, जा। भाभी जी, मुखिया जी कहाँ बाटेन? मुखिया जी अंदर हो बाटे, लेकिन का बात है भैया? भाभी जी, हमार मुर्गी चुरा लेन, देत ना है। अरे नहीं भाभी जी, ये झूठ बोलत हन, ये हमार मुर्गी है। अरे यार, तू झूठ बोलता, हमार मुर्गी है। नहीं, ठीक होए ना, ये हमार मुर्गी है। अरे चुप रह जा। वैसे वो आज हमार मुर्गी खाए बहुत मन कहत रहा। एक काम करा, ई मुर्गी दे दे हमका, हम इन काट के खा ले। अरे भाभी जी, हमार मुर्गी कोरावत गया है, बच्चा देवे वाली है, अंडा, तू काट के खा लेबू? अच्छा भाभी, कितना पैसवा देबू एकर? अरे पैसा का देंगे, मुर्गी हमार। चुप रहा यार, तो कैसे तोहार है? भाभी जी, मुखिया जी कहाँ बाटे, उन्हें फैसला करी हैं। वाह, उहे दरवाजा खोल के जा, अंदर वा गोरुआरी साफ करते हैं, जा, जाओ। आवा चला, मुखिया जी फैसला करी हैं। मुखिया जी, इन हमार मुर्गी चुरा लें, आप ही फैसला करें। अरे मुखिया जी, ये झूठ बोलता है। अरे यार, तू झूठ बोलता है, ये हमार मुर्गी है। चुप रहा यार, फालतू जिन बोला। देखा ना, मुखिया जी मानत नहीं है। अरे शांत रह जा, शांत रह जा। एक काम करे, मुर्गी वहीं रख दे, तब हम फैसला करत बाटी। अरे, ये मुर्गी त अंडा दे दे। एक काम करा, जा वही मुर्गी का अंडा लेके आवा ता। लेके आवा ता मुखिया जी। एक तू ले रहा, ला एक तू। तोहका दुनू जने के आधा घंटा के समय देत बाटी। अब तू दुनू जने जात जा, आधा घंटा में यही अंडम से चूजा निकाल के लेके आवत जा। अरे मुखिया जी, आधा घंटा में चूजा कैसे निकले? हम कुछ ना जानित, जे आधा घंटा में चूजा निकाल के ले चला आए, उ मुर्गी उही क होए। ठीक है मुखिया जी, आधा घंटा में तुरंते लेके आवत हैं। हाँ, हाँ, ठीक है, जा। भैया रुका, का कहन मुखिया जी? भाभी जी, मुखिया जी है कहने आधा घंटा में अंडा से बच्चा निकाल के लाओ, कैसे निकाल के लाई? अरे भैया, तू काहे टेंशन लेता है? तोहरे लगे मुर्गी रही, कहूँ बच्चा दे रहा कि नहीं? हाँ भाभी जी। तब सोचा पहले, कबो आधा घंटा में बच्चा निकलत है अंडा से? नाही भाभी जी, वह तो। तब फिर टेंशन काहे लेता है? अंडा लेके जाया ना, जब आधा घंटा बाद आए तो। ठीक है भाभी जी। हाँ, जा घरे। मुखिया जी, चूजा लेके आई गए। अच्छा, तू चूजा लेके आई है? हाँ। और तू हो, तू का लेके आया? मुखिया जी, आप ही बतावें, आधा घंटा में कहूँ अंडा से बच्चा निकलत है? मुर्गी 21-22 दिन अपन अंडा सेवत है, तब ओमा से बच्चा निकलत है। अच्छा, ऐसे करा, जा तू आपन मुर्गी उठाई ले, हम फैसला कई दिन बाटी, उ मुर्गी तोहरे ही है। ठीक है मुखिया जी। मुखिया जी, गलत होता है। का गलत होता है हो? देखा, ई एक तरफा फैसला कई दिने है। देखा, तोहका मुर्गी के बारे में कुछ पता होता बा नाई, काहे से उ मुर्गी तोहार ना होई। अगर उ मुर्गी तोहार होतई, तब ओकरे बारे में तोहका पता होतई। कहो, ई बतावा, कबहूँ आधा घंटा में मुर्गी के अंडम से बच्चा निकरत है? हाँ मुखिया जी, तू सही कहत है। हम सही में इनकर मुर्गी चुराए रहे, हमसे गलती होई मुखिया जी, हमका माफ कर दे। चला ठीक है, कौनो बात ना है, गलती करे है। अब एक काम करा, जा यही बच्चा आपन पाला, खूब बड़ा करा, यही जियाया, ठीक है? चला ठीक मुखिया जी, जाते हैं। प्रणाम। ठीक, ठीक, प्रणाम, प्रणाम। भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद, आप हमार मदद करेनी। कौनो बात नहीं भैया, सही आदमी के सब मदद करत हैं, ठीक है? हाँ भाभी जी। जा। अच्छा, एकर मतलब वही लड़के के ई हरामजादी बतायस है। रहि जात बतावत ही एका, एका हम कहे रहे हा, हमरे काम में दखल अंदाजी न करई। रुका तो। हे, हियाँ आवा। का भा? तोहका शादी से पहले कहे रहे ना, शादी होए के बाद तू हमरे काम में दखल अंदाजी न करबू। तोहार हिम्मत कैसे भई वही लड़के के मदद करे के? हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दा। लेकिन एक बात है, जौने लड़के के हम मदद करे ना, मुर्गी उही का है। काहे से कि तोहरे लगे जाए से पहले ओनन हमरे लगे आए रहे ना, और हम मुर्गी लेके कहे है, "चलते एका काट के खाए ले, हमार मुर्गी खाए के मन कहत है।" तो जेकर मुर्गी रही, उ लड़के डेराइ गवा हा, और जेकर मुर्गी नाहीं रही, उ लड़के कहत है, "बतावा केतना पैसा देबू?" और एक बात, जौन तू दुनो लड़कवन के मुर्गी के अंडा देहे हा और कहे हा, "आधा घंटा में चूजा निकाल के लइ आवा", देख लेहा, जेकर मुर्गी नाहीं है, उ जाए बजारी से आधा घंटा में चूजा लइके आए खरीद के, और जेकर मुर्गी है ना, उ ना लइके आए, काहे से कि आधा घंटा में अंडा से चूजा नाहीं निकल सकतइ। उ सब तो ठीक है, लेकिन तोहका सजा मिले जरूर। ठीक है, आप जौन सजा देही, हमका मंजूर है। चला ठीक है, जा फिर आपन बैग उठावा और एक महीने खातिर अपने नैहरे चली जा। ठीक है। ठीक बा। गलती करे बाटिन, सजा त मिले जरूर, अब चाहे जवन कहीं। जात ही हम। ठीक बा, जा। जा, जा, जा। अरे बिटिया, तू अकेले आवत हो? दामाद जी कहाँ बाटे? अरे बाबू, तोहार दामाद जी हमका एक महीना के सजा देहे हैं नैहरे में रहे खातिर, यही बरे हम अकेले ही आवत ही। का? एक महीने तो सजा देहे हैं? एके मतलब कौनो गलती करे हो बिटिया तू? हाँ बाबू, गलती तो करे ही। चला, एक महीने के बात है, ये दामाद जी लिया जाए। हाँ ठीक है, लेकिन तू कहाँ जात रहा? बिटिया जानती, यहाँ पर नलका नहीं बा, जात रहे सरकारी नलका में घूमने में पानी भरे। अच्छा ठीक है, तू जा एका लइके अंदर, हम जाते ही पानी भर के ले आए थे। अच्छा जा, जल्दी आओ ना। ठीक है। जा। कहो यार, ये औरतिया कितना सोना चांदी पहिने है, हमें तो लागत है बहुत अमीरे घरे का है। सरदार, हथवा में देखा, देखा हीरे के अंगूठी पहिनी बा। एक काम करा जाए, चला एका बुलाए के लूट लेवा जाए। कैसे बुलाओ सरदार एका? पानी पिए के बहाने बुला लेवा जाए, ओकरे बाद छोड़ के लेके निकल ले। हाँ, सही कहा था, बुलावा। ए औरत! का बा भाई? हमरे सबके पियास लाग बा, पानी पियाई दे तू। एन्हन देखे में तो लुटेरा लागत हन, लेकिन बदले हन भेष, पता नाहीं का हन। अगर इनके लगे जाबे, के जान कौनो खतरा हो जाए। एक काम करी, इन्हन के बहकाई दे कि जान भाग जाए हियाँ से। अरे, ई पनिया ना बहुत बास मारता है, पिए लायक नाहीं है। एक काम कर, जा, जा देखा आगे कतौ नलका होए, पी ले जाया। अरे, कौनो बात नाहीं है, बास मारे चाहे जौन होए, ले जाओ, हम सब पी लेबै। अच्छा, तब ठीक है, एक ही शर्त है, लेकिन तबै पानी पियाउब। कौन शर्त है? पानी तबै पियाउब जो हमरे घरे चलबा, हमार घर वह देखात है, चला वहीं। चला, ठीक है, चला। चला। आओ, चला हो। अरे बिटिया, एन सबे के लिया का यहाँ? अरे बाबू, जा पहले तू घर में से तीन ठे गिलास लेके आओ, तब बताई था। अच्छा, बताइए। ये औरतिया कितना चतुर है यार, अपने सब हुआँ पानी नाहीं पियास, लइ आई घरे। हमें तो लागत है, ई जान गई रही, अपने सब लुटेरा ही। सरदार, एक काम करा, पानी पी निकल लेना है, मैटर गड़बड़ाई गया है। हाँ, तू सही कहता है। लइ आवत गिलसिया, पानी पी के चल देई। हाँ, हाँ। ला बिटिया, ला। अरे बाप रे बाप, इनका हरामजादा देखा। बतावा, इनका हम एक महीने खातिर इनकरे नैहरे भेज देहे, ये तीन लवंडा बोलाए के घरे पानी पियावत बाटिन। यह देखा, इनकर बाप वहीं खड़ा बाटे, उ नाय पानी दे सकत बाटे, ये मेहरारू ही पानी देत हिन। रह जात बतावत बाटी। बहुत बहुत धन्यवाद आपके, हमें सब पानी पियावे खातिर। ठीक है। बिटिया, इन सबे के रहेन? अरे बाबू, हम नलकवा पानी भरत रहे ना, रच के दूरिये जाए के इन्हन कहत हन कि हमका पानी पियाए दे, पियास लागा है। अच्छा। फिर हम सोचे इन्हन पता नहीं कैसे मनई हन, इनके लगे जाई कि ना जाई, ए खातिर हिंगे ले आई का है, ताकि कोनो खतरा न होए। सही करू बिटिया, बहुत समझदार है तू। हाँ बाबू, हम एका रख देई ना। हाँ, हाँ, लगे। अरे राम। अरे दामाद जी, बैठा, बैठा। चुप रहा ससुर जी, हम ये बैठे ना आए बाटी। तू अपने बिटिया के बहरे लेके आ रहा पहले। अरे बैठा, बुलावत है बिटिया के। बुलावा पहले बहरे। बिटिया, ए बिटिया, आवा, दामाद जी आए हैं। अरे तू कैसे आ गया वहीं के? चुप, हरामजादौ। का रे, ई बताओ, तोका हम एक महीने खातिर भेज देहे तोहरे नैहरे, और तै बोलाए के चार ठो लोखा लखाड़ी, हियाँ बैठ के पानी पियावत हू, आ? उनसे नैन मटक्का करत हू? अरे दामाद जी, बिना सोचे समझे काहे मारत हमारे बिटिया के? चुप रहा ससुर जी। अरे दामाद जी, तू फोकटे शंका करता है। अरे उन्हन लुटेरा रहेन हैं। लुटेरा? हमार बिटिया गई पानी भरे नलकुआ पे, उन्हन बुलावत रहे पानी पिए बिना। हमार बिटिया सोचे भाई जा तो लूट लेंगे, यही बिना चली आई घरे लिया के उनका। अच्छा, ऐसन बात है? फोकटे शंका कइले हउ ते मारे मारे लाग्या। अरे ससुर जी, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ दे, लेकिन माने के परे ससुर जी, तोहार बिटिया बहुत संस्कारी के है, बहुत बुद्धिमान है। हाँ, बातचीत कइ ले करा, तब मारा पीटा करा। बिना कौनो गलती के मारे लागत है। चला ठीक है ससुर जी, गलती होइ गई, अब हम इनके लिया जाते ही घरे। हे, जा जल्दी बैग वैग लेके आओ, चला घरे। ठीक है। ठीक बा। बैठा। अउ बतावा, घरे हाल चाल ठीक बा घरे के? हाँ, सब ठीक बाटे ससुर जी, तू भले बाटा? हम तो भले नहीं। चला ठीक बाटे, आइए ना, हम चलते हैं, हाँ? चला, चला। ठीक बाटे। जात ही बाबू। जा बिटिया। ठीक। जा, जा दामाद, खुश रहा। सोचे समझे ना, उते मार मारे लागे ना। कौनो बात नहीं, जाए दे, दोनों परानी हैं, झगड़ा होबे करे।